तू? हम ना। तू के हवा? हम पूछे। चलो, ए, मैं लगा, मारो सब बाबा, बहुत मारो। मार दे, फाड़। के डढ़िया प बोले ले कोयलिया, लमके। सचिन भाई, कहाँ जात है? कहाँ जात है? कहाँ जाते, जाते घर। घरे जाता, ई कहत रहे, मेरे पास 2 बीघा हम उर्दी बोए रहे, ओका जवन हवै ना, ओका मतलब उपार के ले जाता अपने घरे, आधा नोच के तू ले लेता, आधा हम लेते। का उपार के ले जाए? जितना बेर ले गए नहीं, उतना बेर तू चपौले बड़ा। ना, ये ऐसन बात थोड़ी है सचिन भाई। अरे ऐसन बात है, राय दा, राय दा, तू राय दा। सुनो यार। हाँ। का? सुना पहले। 2 बीघा उर्दी बोए है। अरे हम का करी बियाह की ना, हमसे का मतलब है तू बियाह की ना? अरे भाई बियाह नहीं, दिमाग जिन चाटा कर रहा है तू बियाह तब का की ना, बताओ, बताओ। 2 बीघा उर्दी बोए है कि हमारे घर करवार धरवार बान आए, तो उसी हम ही कहे चाहत ही। हाँ। तोहरे बाटन 52 जने हम देखत ही, हमार दोनों बीघा अरे इतना खरियाने लगा दी नहीं। फिर यार, ये दिन बोला खरी, 2 बीघा हमार उर्दी बाटे, ओका चल के तोका खेत देखाइत है, हरा करा, नोचा करा, पीटे करा, आधा तू ले लिया, आधा हम ले लेबै। अब बता, बता, तोका इतना कहा तेरे कह देबा, ठीक है रे, एक आध कबू ज्यादा ले लेवा करा, और का कहीं, लेकिन हमार कमो कइ दे, तोहरो कबो कइ लेबा। चला ठीक है। चला ठीक है, दिखाई खेतवा। हम अपने खेते में उर्दी पुरवावत है, हमारे करवा ना है, तोका कई बार समझाते, तू समझ नहीं पावता है, तो बात है, हमका मारा जिन, हमके मारा जिन, आवक न्याय पारा, आइया। हियाँ बेचारू के मरता करते, चापे पीछे चला आवत। देखा था, इधर मार खेत है, यहाँ ऐसे देखा था, जहाँ तक देखा तोरे नजर से, सीधा ऐसे कुल हमारा, ऐसे, ऐसे पूरा हमार खेतवा यहाँ है। तो जौन बाटे पूरा उर्दी उपार ले, हैं, और आधा तू ले ले, हैं, झुरकवाई के पीट के आधा हमें दे दे, और जेंटो दे दे, काहे मेरे भैंस दूध बाटे, बाल के खियावे के पड़त है। एक उपार ले, हम जाते मेरे यहाँ पहुँचाई दे, पहुँचेबो कि नहीं? तोरे खिया कह देबा, लाख लइया के धऊ देब, बना के बहुत खियाओ अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा, बहुत अच्छा। तोहरी नहीं अगर लड़कियाँ मिल जाए ना, घरे काम पूरा दूर हो जाए। कह दे तू खड़ा है। हाँ? जाना अब कहाँ ये था? नेहा तो वो सरवा के बहिन इतना मारवले रहनी, वही सुधरल ना है। सुधार के रहा आज मारब, अगर आज कुछ भाई इतना मार मार के इनके नानी से याद दिला दे अब। देखा। जात है ना, जात है यार सचिन भाई चपवाऊ, उनका मरवाऊ। एक दिन हमें मरवा रहे ना, ददवा के भाई खेते में उर्दी उपारत हैं, वो दू दू बियाह उपारत हैं, कहत हैं हम आधा तू ले लिया, आधा हम ले लिया, अपना बचे भी दे, हमहू के सानत है ना, जौने हमहू बचे रेलाई ते नहू रेलाई, हम ऐसे होई न देब, हम होई न देब, हम बताऊ दादा भाई देख लिए, इनका उखाड़ ना फेंकवा दी, बताइए आपकी बात, बहुत ज्यादा बोलत है। और जेकरे चाहे जेकरे खेते में, तेकरे खेते में चला जाए उखाड़े, इनका हम देख लिए भाई। जाते हैं बताओ, दादा भाई तुरंते ही लिया जाओ, अब कह दे तोर खेते में कुल उर्दी उपारते हैं, उपार ले जाते हैं, घरे धराते हैं। इनका देख, इतनी इनकर औकात बाटे, ये बहुत ज्यादा बोलत है, बहुत ज्यादा बन गया है। जाते बताओ, जाते अब्बा जाते हैं। मोटरसाइकिल के टूटल बा चैन, हो गोरी गिरल खजनवा। हे दादा भाई, कहाँ जाता तू? जाते करणपुर। करणपुर जाता ना? हाँ। तो बताओ सचिन, इतना, इतना हराम है, तोहरे खेतवा में उर्दी उपारत है, तू इतना हराम है, उर्दी सब उपरवावता, कहते हैं, ले जाबे घरे अपने हम, ओकर नोचब, कहते हैं, 2 बीघा हम जोते बोए, और ले जाते हैं, बताओ, उर्दी उपार के ले जाई, ओकर नोचिहे, ओकर झुरवइहे, ओकर बेचिहे, और खेती तू करे है, इतना हराम है ना, सुधार नहीं पावता तू। पता सचिन, उनका मारे लायक काम करे है, नहीं बतावा। हमसे पूछन के भाई, कहाँ के क्रम पड़ता? हमार है, तो तू का कह लेबा? हमका एक बात बता दे, ऊ देखे रे जोताए रहा, कैसे मान ले तार खेत है? कहत हैं, देखा, ज्यादा जिन बोल, तोर खेत में उर्दी उपारत है, तू इतना ना समझदार है, चला। जाए उनका तोरा हाथ गोड़ो टूट जाए। चला। अब बता दे, कईयो बार हो चुका बे यार। हाँ। हाँ, फलाने, हाँ, उनके मंगरू का में एक बार उपारे रहे, हाँ, हाँ, एक जने उनके वाले में उपारे रहे, कई बार पकड़ान है, इनका हम की तोड़ा एक बार। चला, आओ, दिखाई उनका। चला। उर्दी उपारत हैं दूसरे खेते में, इनका ना दम आज बढ़ तोड़ा एकदम बका दे तोड़ा इनका। पकड़ू नहीं बाकी। चला, जान ले, इनका थोड़े साइकिल खड़ा करा, जल्दी चली। बताओ तो, अब है उपार के बोझ घरे लेके चले, तब का करबे? तब जान नहीं पाबू, कहीं हम तो ना उखाड़े रहे। ऐसे बता, ऐसे करनी है ये? चलो, देख ले, देख ले, हमको कुछ दिखावे नहीं। अपने आँखी देखा तू, अपने आँखी देखा। ए रे, ए, ए, हाँ। तेरे वाले में उपारत है। तेरे वाले में उपारी? अपने का उपारो, करके हम उपारब। ये हमार खेत है, हमार। तेरे वाले में उपार, अपना काम उपारते हो, करके हम उपारब। ये हमार खेत है, हमार। तू के हवा? तो के लाड़ी क्यों जाना था, के हवा तू? हमार नाम है दादा। आ, ई काहे कहलस हमारा? ई काहे कहलस? मार फाड़ दे। तो भाई जी बताई थे, ये एकर खेत है, दादा भाई है। काहे तू कहले कि तो हमार खेत है? हम कहले रहे। हाँ। ये कहे ना कि भैया चला खेतवा में उरदी हम कहे मुआ, कहते ना हल्ला जिन कर, आधा तू ले लिया, आधा हम ले लिया। अब हमहू चपवावत है नहीं, हमहू चपवावत है, हम ना छोड़ हवा तू, हम ना। के हवा, हम बुझे। चलो, मैं कहना, वो खाता हूँ, मारो सब बाबा, के हवा, मारो। मार दे, फाट गया बका, ए, कोई था। ए, ये मार, मार, सुनो पहले, बात सुन। का बात? ये से कराना, वही तो पूरा खेत जितना है, सब तो हमरे है। हमार है, हमार है, जितना देखा पूरा। तोहार है? हाँ। हाँ? हाँ। इनके का करे रखे बा? हम का करे रखे? हाँ। हम तो चकरोट धई के आई जाई थे। और का चकरोट अपना गाड़ी पीछे घुमावत हो इनके। गाड़ी पीछे कहाँ घूमत है? बहुत ज्यादा तो और काहे घूमत हमें? घूमत ना हो तू? अच्छा, बताओ हमें खियावत ना हो, तू घुमावत है। मार बना के तो क्या? मारा मिल जाबो रोडी पे। रोडी तू मिले तो काट फेंक दे। चल। मिल जा तो रोडी काट फेंक दे। हाय पर अथेन। देखत है? हाय अथेन। देखत है चरवान का ना? ई उर्दी बतावा, अब के लइ जाए का? उपारे हैं? इंग्लैंड से आई, आई, आई सारे। नहीं, श्रीलंका से आई, आई। इंग्लैंड की बात करता है। सर, श्रीलंका उखाड़। ये करिए, ई चमड़ी ले उठा, ले। एक उठा ले चल घरे, उठा ले चल घरे। ना रे, उठा ले चल, उठा ले चल। देखी दिन कहाँ बतावत है। तोरे खेते में उर्दी उपारत है। एकर मतलब कहीं ना बोलते फायदा उठाई है। ये इनका हम देख ले, अगर कतौ मरिहे हम इन्हें, तो का हम बोलाऊ, तो ये माइक मारे। ठीक, हाँ, ठीक, चल, चल। देखत है इनका हम पूछ। हाँ, यहाँ। धर, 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 ले चली। हे का तान। हाँ। अड़ी क्या? धर, चल, धर, धर, चल। ले चली घरे। चल, ले चल। बताओ, इतना उर्दी उपारे हैं, उ तो जना पहुँच गए रहे हम तो। सही नहीं, कहा था, पूरा उपार ले हमार पूरा चार ले चला जाते हैं। चला, इनकर 1-2 बजे टाइम है। हाँ। ये 2 बज के 10 मिनट में डेली आवत हैं तोर खेते, डेली आवत हैं। इनका चला, हम संहारे के बाद। बिहान से आए थे। हमका बैठा के लिए चल, और एक बार मारे के धमकी दे हैं ना, ये मिल गए हैं, इनका हम तोड़ डालब खुदै। पता है कैसे तोड़ब, हाँ? हाँ। हम जैसे ना, जैसे तोका लिया गए ना, ऐसे 4-10 जने का और पाले हैं, उनका लिया जाओ, इनका हम उखड़वा लेब, देखे, चलो, देखे ठीक, बाद चलो। जितना बार बैग के मुड़े में ना रह जाए, चलो। हाथ में दे देब लेके। और रोज गिनत रही, गिनत, गिनत, गिनत ना, एक दिन समय ना पाई। यही सोच कही थी। कर एक दिन समय ना पाई, उस दिन उपार पाई। इतना मुड़े में बार होत ना कि गिन ना पाओ, चल, चलो भाई। दोबारा रोज आला। चलो।